हेलो? हेलो? हाँ, के बोलत बा? अरे करेजा, तोहर काकी। अरे काकी? हाँ। अरे काकी, कहाँ है? अरे छोड़ चली गई, हमें इतना दिन पता ना चलत बा तोर। अरे हमका चाँद के पास चल गई। चाँद के पार? हाँ। अरे राम, चाँद के पार? हाँ। अरे काकी, तो वहाँ कैसे चली गई? तब हम कहे काकी कनो कनो खोज न खबर, कहीं दिखातउ ना आइबे। अरे तोहर काका रहना है, उनके पास चल गई। अच्छा, अच्छा, काका के पास चली गई था? अरे करेजा बेटा, तोहे देखे चाहत हई, कहिया अइबा? अरे काकी, हम का बताई, हमहू सोचत रहे पता तोर मिल जात, हम चला आई, तब चाँद के पार तो है ही। चल काकी, अच्छा ठीक बा जानी। हाँ बेटा। हम कहे कि हम जौन है, आजे हम गाड़ी पकड़ब, आज हम जाबे, आज हम बनारस से गाड़ी पकड़ब, ओकरे बाद हम तोरी के यहाँ चाँद के हम जरूर पहुँची आई। अच्छा बेटा। हाँ, चल ठीक बाटे, हैं, आज के आजे हम आई। हाँ, तो आ जाओ, हमसे मिला। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, ठीक बा। का भैया नहाए वहाए गए? एकदम जान ले काकी के बहुत दिन बाद हम कहे काकी कहाँ चली गई, आज फोन कइ दे। अब जान ले इतना हमें खुशी बा कि समझ ले हम कैसे काकी के यहाँ जाई, कौन चेहरा लइके। लागत बस चाँद पे जाए के मतलब ये है कि चेहरा बनाए जाए के पड़े। आज तो एकदम टनाटन होइ गया, मेकअप वेकअप कहीं चलत होई। हटा भैया, का है? अच्छा, मेकअपवा के समनिया, अरे राम राम, काकी हमार कह के लगावत रही, हम ये देख चली गई, कहे बतवा, अब तू लगावा। अब ऐसे कहीं लगाए उगाए ले बढ़िया से। अरे राम राम, काकी, काकी हमार एकदम देखे तो तुरंते पहचान जाए। करैलवा हो। अरे वाह गजब, एकदम अब लागत है हीरोइन समझ ले। मतलब काकी के नाई हमरो सकलिया होई का? नहीं ठीक बा, काकी हमारे से ज्यादा गोर बाय, लेकिन हम उसे कम ही रहा। हाँ, अरे वाह। अब फटाफट हम निकली, नाई तो हमार ट्रेन छूट गई तो पहुँची न पाई। हम काकी कहे, काकी आगे हम आवत है। चला हो ये काम हो गया। चलिए भैया, कुछ नहीं तो जाए के ना आइए। वह लाठी ले ली अपन, वह के सहारा रही और वह का लेके जाब। काकी के यहाँ खुद ही फराद रखे हुई, काकी खाए पिए भी। मेरा जूता है जापानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, मेरा जूता है जापानी। अरे यार, धीरू भाई, हाँ? यार, ओकर मनवा भाग गए। अबे तो अरे, ई सरवा कौन करिया जा यार इतना? सरवा इतना करिया तो आप तो कभी ना देखे अपने गाँव में यार। कौन है? ए, ए करीबा, ए, ए करीबा, ए करीबा, अरे, ए करीबा। कौन है यार? चल देखी तो। कौन है रे सरवा भोसड़ी वाला? करिया करिया कहा थे? हाँ, हम करिया है। अरे यार, ये तो करेला चाचा दिखाते हैं यार। सही कहा था। का रे? कहो चाचा। हाँ। ये बता रहा जो इतना मेकअप वेकअप करके कहाँ जाते हैं? हाँ? ससुरारी जाते हैं का? अरे ससुरारी ना। हाँ। ससुरारी से बढ़ के हो हम जहाँ जाते हैं बचवा। ससुरारी से बढ़ के, अरे राजू, बताइबा कहाँ जाते हैं? अरे यार, हम जाते हैं, तोहने किसे बताई कि कहाँ जाते हैं? अरे राजू, बताई दे, कुछ घटिया तो हार के तू घटिया पे। पता हम कहाँ जाते हैं? कहाँ जाते हैं? हम जाते हैं चाँद के पार। चाँद के पार? हाँ। ई पगले हो का? अरे सरवा, कुल पागल देख ना जान ऐसे सब नीचे बा। सरवा, जब 100 पागल मरा हुई है, तभी एक पागल पैदा हुआ। ए रे, अरे, हाय। अरे भाई, हमें जाते हैं, हम चाँद के पार, 100 पागल मरा हुई है, हाँ? दुनिया चाँद के पार हम ना जा सकी। के गए चाँद के पार? हाँ? इनका दादा घर हैं। दादा ना गए, हमार काकी गए चाँद के पार। वो हमें फोन करके कहे कि करैला कहिया अइबे? कवन बुधरा काकी? हाँ, वो चाँद के पार गए। दुनिया, कहो राजू, अबहीं तक के गए चाँद पार यार? हाँ? चाँद पार के गए अबहीं तक? अबहीं तक? हाँ। अरे यार, अपोलो मिशन का रहा। हाँ। हाँ? आदमी के मिशन रहा। हाँ, सही बात हो। हाँ? आदमी के रहा। ओकरे बाद चंद्रयान 1, हाँ। चंद्रयान 2, गए रहा? गए रहा। हाँ? गए रहा। तो का ओकरे बाद फिर के गया पता है? हमार काका गए। अरे काका? हाँ, ओकरे बाद हमार काकियो चली गए। काकियो? हाँ, ओकरे बाद फिर काकी हमें बुलाए, कहा, "आवा करैला तू हमरी के यहाँ।" तो वह हम कहे, मेकअप वेकअप है, हम कहे, "चली काकी बुलाए हमार।" पोस्ट खाली है वो? हैं? खाली बा जगह? जगह तो बहुत खाली बा। पहले ई बतावा, तू वहाँ जाबा कैसे? जाबा कैसे? हाँ। और चाँद के पार कहाँ बा? हैं? कहाँ बा चाँद के पार? अरे यार, चाट के पार कहाँ बा? चाट के पार वह बा, ऊपरा। ऊपरा? हाँ। चाट पे, चाट पे। चाट पे? हाँ। ओहो काका, ये पहले बतावा राजू, तू चांद के पार जाबा कैसे? हम? हाँ। चाट के पार बचवा, यही समझाते इलाहाबाद। हाँ। और वहीं से पकड़ब हम जहाज, और जहाज पकड़े के बाद सीधा बचवा हम चाट के पार ले जाए छोड़ दे। ओहो राजू, जहाज से चाट के पार जात है? एकदम पागल रह गया का यार? भाई, तोहरे जैसन जान ला पूरे विश्व में कोनो पागल नहीं है। तबे हम कह रहे हैं ना कि 100 पागल मरे हैं तब जाके पैदा भए हैं। सही कहते, सही कहते। अरे सारे, हमार काकी हमें हम पागल नजर आवत है। ससुर काकी हमार उतना दिन बाद फोन करे से, कइयो साल बाद, काहे चाट के पार आवा करैला? तोहे लोग हमें करई रोकत है, गाड़ी गिर गई तुरंत। सारे दोनों इधर है, जहाँ देखो तहाँ तेरी गाड़ी कुछ चलत जाता। अच्छा ठीक बा काका, चांद के पार जात है तो ई पेड़वा कहाँ ले जात है तुलसिया के? पेड़वा? हाँ। अरे भैया, वह हमरे काकी कहेस, हाँ। कहेस करैला बचवा यहाँ एको पेड़ ओड़ ना बा, लेहे अउता तके पेड़ ही लगाई देई, तो हम कहे तनी लेहे चली। अच्छा, ऑक्सीजन बिदा? हाँ, ऑक्सीजन बिदा। अच्छा, अच्छा, ये बताओ, चप्पलवा का के ले जात रहा जी, वही एक गोड़े की चप्पल? मतलब ई रहा ना, हाँ। काकी हमार जब जात रही, तो जल्दी जल्दी में के गोड़वा चप्पलवा भुलाई गए रही। तो कहा बचवा लेहे आज, हम कहे काकी चप्पलवा लेहे चली जब जाते हैं। अरे राजू, तोहरे जैस क्यों पागल ना, पूरी दुनिया में क्यों ना बचा ना? क्यों ना बा पागल? हाँ? अरे, हम पागल है? हाँ, हाँ। काकी तूने जात है, हम, काकी हमार बलाए बा, तो हम पागल लगे आवत है। बिना ससुर लगन बस ससुर नहीं, निठल्लक नहीं घूमबे, तो हम लोग, सारे, लाड़े मेरे ससुर लोगन कुछ पता ही ना है, का होत, का ना होत। हम ये दादा कहाँ जाते हैं, कहाँ जाते हैं? ऐसे हाथ सारे कहीं कहाँ के। तो चाँद के पार का करे जाते हैं? अरे, हम बचवा जाते हैं, तोरे मौसी के बियाह करे। सारे पागल कहीं का। हमरे मौसी के बियाह करे? सही, सही बतावा काका, तू तो राजू गुस्साई जात है यार, हाँ? तू तो गुस्साई जात है तभी। अरे यार, सही, सही का बताई? बतावत है सही, सही, तोने सुनते ना है हमार बतिया, हमें पकाए ना आवत है। ए काका, हम लोग लिया चला। हाँ? हम लोग लिया चला। चाचा, हम कबो चाँद ना देखे हैं। चाँद ना देखे? कबो ना देखे। अरे यार, हमहू तो ना देखी। ए, सुने हैं राजू, बहुत निक निक है इनमें कुछ। हाँ, निक निक तो बाटेन। एक बात है यार, हमहू सोचत रहे, काश दो मिला के पकड़ ली, लियाई चली। लेकिन हम कहे, सारे पता नहीं उन्हें मनिहे कि ना मनिहे। अरे। चल, ठीक, पता नहीं, चल बा। चला, मान आई हम। हाँ? पूरा मान गए। चलो, हो, तो टिकटवा बुक करे हैं। टिकटवा पता चल, जल्दी चला, नहीं तो हमारे जहाज छूट जाए। एसी में कराया, जान रहा है। हाँ, एसी रहे। एसी रहे ना? हाँ, अब चल भैया। चलो। हाँ यार, चलो, अरे, चलो, ना देखिए। हाँ। पकड़ लिया? ए, पकड़ लिया? अरे सारे, अरे ये खिड़किया की, ये खिड़किया खोल के काहे ना थूक लेते? ये मत सारे, तूने सारे पता नहीं कहाँ जहाजी वाजी ना बैठा है का? तो फिर कहा थी जो ना खिड़किया खोल के जहाजी थूक लेते, जा फिर आदमी पता नहीं का करे। सारे, गेटवा खोल, अरे गेटवा मत खोल, गिर जाबे। अरे यार, कहाँ से मैं पकड़ ला? राम राम। हाँ, बस, बस। कैसे सारे तो आज का करते रे? ए राजू, बुढ़ाई गया, लेकिन सुधरबा न तू। का भा? तू तो कैसन फैयात है? अरे यार, फैयात का रह दा यार, तो हमार पूरे सपनवा हमारे चौपट कर गए यार। अरे राजू दादा, सुधरबा न तू, बुढ़ाई गए। अरे पगला, हमार काकी बला रही चाट पे, पैसा वाला रहे तब ससुराल से मार गए था, उसे मिली ना पाए। कितना दिन बाद कहा करैया कहाँ है? काकी के मार लागत रही, हमार काकी इतना दिन हो गए, तब तक कहा है तू चाट में जगह के सारे तू पहुंचा ही ना गए, अब जहाँ कहीं के। अच्छा, तो सपना में चाँद पे जाते हैं। के बुला रहा? काकी हमरे। अरे राजू चूतिया है का? कैसे? हाँ? अबे सपना में मर गए होते, तो क्यों तुम्हें तो शकलियो न देख पाए हो? अरे यार, ये बात तो सही है, लेकिन हम सर्व सपना देखत रहे, हम जात रही जहाज के पार, और हमरे अकेले ना रहे हम, हमरे झुरियो रहा, पकड़ियो रहा, तीनों मिला सपना भी करा रहे। हाँ, तो तीनों जने लई बैठते हैं। ये जौन तोहार काका काकी रहन ना, मर गए हैं ना, हाँ। तुम्हें बुलावत रहे। बुलावत रहे? हाँ, शरीर में से जनवा निकल गया तो मर गया तो मोबाइल चला जाता है। अरे यार, सही कहे, हमें लागत काकी हमें परेशान करत का। या, जाना हमरे असरा तुम्हें जिंदा कर दे, मारे ना होइत ना, चला गया ऊपर। और हमें गुस्सा था जौन मुंह बनाई के। अरे यार, हमें चाँद के पार चलते लिया भैया। अरे राजू चूतिया है का? हाँ, चाँद पार आज तक क्यों गबा? अरे यार, हमार काकी बड़ी मया लागत। राजू काका, चाँद के पार वह जाते जो मर गया था। मर गया था? और का? हाँ यार, बात तो सही कहे यार, हम काकी हमरे कहे फोन करी कि हमें सपनवा में हम कहे जाई तनी मिल ले आई। हाँ, लड़कवा राजू ढूंढत है, जाए काम धंधा करा। हाँ, लड़कवा? हाँ, अरे हाँ यार। करे ना, अरे, ए भैया, जाए, तुम्हें घास करे के बुलावत है और हम जाती अपने घरे। अरे यार, हमें जाए बस सही कहे, हमारे देखा था यार, हमें आए के पहुँचा दिए, पटोले। अरे, हम सुतल सुतल रहे कि भैंसिया से कोयरा पानी ना बता भैया। अरे राम रे राम, हम तो सरवा बहुत बढ़िया सपना देखत रहे, लेकिन सरवा का बताई।